ऊपर में बड़का होइ गया, अपने आप का नवाब समझत हन बड़का। हमसे छोट होतन ना, तनका भाई हम आज काट देइत करेरी, जौन टिपी टिपी मुठी करे। का बरबरात किया? जो भी आ गया है, बाबू दो आँखी करत हैं। वो यहाँ एक जने आधी आधी रात की घूम के अइहैं, हैं, कौनो कामो धाम न करिहैं, तबो उनका कुछ न बोलिहैं। और हमका दुनिया भर एक बात सुनावत रहिहैं, एका कैल्या, ओका कैल्या। अरे दादा रे दादा, पता ना कब के ई सारी दहिया चरचरात है ससुरी। ऐ साला कपरवा पिरात है, का बताई हम। का बा हो, काहे मारता है? हरदम घूमती रहबू तू। अरे घूमत नाहीं ना, देखत अबे थका हारा मनई, आज तुरंत पट्ट से मार द्या। थका हारा से हमसे नाहीं मतलब भाई, खेते में हम अकेला एक काम करबे, तू ना यहाँ काम करे बिना। अही ना, नाम करे बिना आई। तू सब दिन ये काम करे, ये काम करा। हमका देखा नाम करे कहा एक दिन बहुत बड़ा। कौन नाम तू करबे, बताए बैठा हुआ निहात है। अब बोलवावा ना बस। अच्छा ई बताओ। हाँ। भैंसिया बेचेन है हाँ, तो? बाबू जब, हाँ। तो पैसवा तोहका दे रहन जमा करे क्या? हाँ, दे तो रहन। तब का करे? का करे, जमा कई दीन है, ऐसी जगह ना कबो निकारियो ना पाई। अरे, ऐसा कौन सा जगह है बे? अरे, उ का कहत हैं, डिपड्डी, उ, अरे यार, जो एफडी? हाँ, उ कराए ही हम। करे, लेकिन एफडी कैसे करा देते हो? तो कह रहे हैं बैंक में जमा करे का, हम तो मैसेज देखत रहबे, आज तक आई नहीं बा। अरे, ओके मैसेज ना चला, तू ऑनलाइन वाला यार। अच्छा। हाँ, जानता हो? का? भाई साहब, कल अच्छा, यहीं आओ ना हमरे सामने। अरे यार, कुछ केहू ना, ना, तबो थकाई लाग गया यार, हमरे समझ में ना आवत है का करे ही हम। अच्छा, तो कहाँ गए रहे थे घूमे, ई बताओ फिर। घूमे ना गए रहे यार, कल संझक पार्टी रही, वहीं तनिक चला गए रहे यार। पे रहू तू, एका मतलब दारू, दारू पे रहे ना? दारू ना पिए रहे यार, पता ना कौन शरबत देहे ने, थोड़ के कड़वी रही ही, पर हींचत चला गए भाई साहब, फिर जानता है? हाँ। बाल्टी, कुछ कम नहीं, बाल्टीन पी गए। अच्छा, मतलब तू शराब पिए ही लाग गया। अब तो बाबू से बताउब हम, बताउब बाबू से तू शराब पिए थे। दिमाग ना खराब करा, शराब ना रहन, शरबत रहन है। शरबत कहाँ कड़वा लागत है? अरे, ओमा नींबू की मात्रा ज्यादा होई रही। हमका उल्लू ना बनावा तू, समझा कि ना? अब पहली बात तो भैंसी के पैसा, भैंसी के पैसा ओका बतावा का करे, फिक्स फुक्स कुछ ना है भवा, ना बाबू से बता दे तो आप पैसा जो ना सब उड़ा डाइन। अरे यार, क्यों बराती ना आगे रहे, कहाँ से उड़ाई पैसवा हम सब? अरे वो उस तरह उड़ावे कि ना है, तू पार्टी पुर्टी कर डाए होगा ना, हम जानते ही तो आदती है। जौन आदमी जौन आटा गेहूं चाउर बेच ले घर में से लई जाए के, हैं? वो पैसा देखे के बाद ओका जमा करे जाए। तो यार, अब हम जमा करे ना, विश्वास आ जाए बाबू लिया के बैंक के पता कर लिया। का बताई हम, चला बाबू से लिया के हम भियाना जाब। अब अगर बात झूठ निकरी, हाँ, हाँ। तो बाबू के जनता है कैसे मारत है, गिराए के लतवा मुकवा एकदम तोहका मरिहे बराबर कइ देइहैं। तू आप देखा, हमार छोड़ा, कहो अबे इतना अटिया है राजू, हम होइत ना, एका जौन अटे 2 घंटा में कइ डाई। बस पूरा। तुरंत उठ ले, तुहिन के बच्चा वहाँ अटियावे बिना और हम ना अटियाउब अब। हैं? हाँ, बहुत सही टाइम पे आया, निकरा तुरंत जा। नहीं यार, अटियाए ला जानता, मिल के काम करे के चाही, दोनों जने मिल के करब ना, जल्दी हो जाए। कौन काम तू करती है? कौन काम तू करती है? हम हैं तो पूरा करे। बतिया सही कहा था। आई। हमरे सामने अंगिड़ा ना, बता देते, मूड ना खराब करा, बता देते तोका। अब का करी, सारी दहिया पिराती है। अच्छा ई बतावा। का? कल हम घर 8:30 बजे आइ गए रहो ना। 12 बजे रात घूम के आए बाटू और 8:30 बजे तोका लागत है, हैं? 12 बज गए रहे। दिमाग खराब आता है। तो चला, फालतू बात ना कीन जाए, चला अटिया लेवा जाए दोनों जन मिलके। नहीं, अब एक अटिया तू ना तो बाबू से बता दे, कह दे, "बाबू, जब तू चला जाता पाइप सोवे ना, ते जौन आटे 12-12 बजे रात की लौट के आवत है, वो पेर आत है खूब भरपूर, एक तू ही अटिया पूरा की तो।" करे लंठई। कौन लंठई? चल के अटियाओ ना, बता दे। चलते ही अटियावत है ना। हाँ। कहाँ रे? कहाँ? अरे, ये अटिया उठाए, उ वाला अटिया का है ना? वाह, बाहमुर। अरे, जाए दो, उतना झुराए, इतना अटिया। अच्छा, जाता है, जा, जा, हमें मुँह अटिया होता है। तनिक उमर में बड़ा का होइ गया, अपने आप का नवाब समझत हन बड़का। हमसे छोट होतन ना, तनका भाई हम आज काट देइत करीरी, जौन टिपी टिपी मुँह करे। का बरबरात यहाँ है? कुछ का बरबरात यहाँ? कुछ बरबरात ना, ना यार, मरबे तो इस तरह काम उम धंधा ना कर, बता देता ही हम। ससुर नाती बताओ, कै दिन हो गया स्कूल गए तोका? 4 दिन। 4 दिन? हाँ। का करे पढ़े ना जाते तै? हैं? अच्छा, ये बता, तू कितना पढ़े है, जौन मारत है? हम तो एक्कौ ना पढ़े। हाँ, तो एक्कौ ना पढ़े है, तो का करे, हमइन का पढ़ावत है फिर? अरे, हमरे माई बाबू हमका ना पढ़ाए ने, मान ला कौनो मुसीबत रहे, लेकिन अब भाई पैसा कौड़ी है, तू तो पढ़ सकत है, हाँ? एक बात बताए, माँ पढ़ाई मन ना लागत, वो तो हम सीला बीने जात रहे बस। कौन सीला रे? अरे, जौन स्कूल किताब में कविता है एक ठे। कविता तो रे, ऐसे तैसे रुक तो बताई। अरे, अनुवाद ही करता है। हाँ, हाथ हटा, हाथ हटा। अरे, कविता है। कविता ना, तू इस तरह ना मनबे। अब तुरंत बाबू बताओ। जा, बता दे, जा। बहुत दिमाग खराब करत है। देहिया चरचरात है यार। का बाबा? ए? अरे यार, काहे मुँह न लटका के बैठा है तू? बता दे, का ओकर सलूशन निकाल देबे का तू? हाँ यार, बताओ, हमसे बड़ा साइंटिस्ट के है? बताओ तुरंत, मैं ओकर सलूशन निकाली थी हम। ना, पहले उहे लुकी छुआवा उहे। अरे नहीं यार, बताओ, देखा भाई, मिनटों में जौन आते ना, ऐसे दिमाग दौड़ा के बताई दे। यार, हमरे एक बात नहीं समझ में आवती है। हम समझा भी ना बैठा ही, पूछा बस। सैलरी कम रहत से यार, सब इज्जत कम करत हैं। हाँ। और सैलरी ज्यादा बता देते यार, सब उधार मांगे लागत हैं। हाँ। अब हमरे ई ना समझ में आता है, इज्जत बचाई कि सैलरी यार। हम तो कहते बे, त इज्जत बचाओ, सैलरी हमका दे दे। हाँ, सैलरी लेंगे मुँह बनाए। अरे बे, हम सैलरी बचा लेब, तू इज्जत, दोनों जने काम बराबर। अब देखे दिमाग, सलूशन पट्ट से दे दे कि नहीं? तो हम का करब? तू कुछ ना करे ना, जब खर्चा वर्चा जरूरत पड़े ना, आज 10-20 रुपया लइ जावा करा हमसे। मतलब कमाई हम और सैलरी तोहका दी और खर्चा जब जरूरत पड़े तो हम तोसी मांगी हैं। बिल्कुल सही कहत तो ही। चला जाना है, उठाओ चप्पल, अब मुँह ना पाथ ही दे बताए। मुँह पाथक बात छोड़ो, पहले ही बताओ सबके जौन आटे कल पार्टी में खूब मजा ले। हाँ, तो देबे तो लेब ना। अब ओका ऐसा करे भाई, एक एक जने के हिस्सा में 1500-1500 रुपया आवत है, ओका वापिस करे। और का भाई, घरे जौन आटे भैंस बिचार रही, ओका पैसा बाबू कह रहे हैं खाता में जमा करे, को तो लाग पार्टी करी रहे हैं। सबसे पहले हमें मिले तो का? अब यार तुम दिखाई गया, अब सबके लगे जाते हम तगादा करब भाई, जान ले। सुना, जा और सबसे मांगा, हम लुकाई जाती, बताए दे, हम देखबे ना, मतलब दिखाबे ना भाई। अरे नहीं, अब दिखाई क्या बिना ले जाब ना भाई, देखा अब इज्जत के बात यह है हमारा। अब यार घरे सटाई हुए, गाँव वाले मजा लेंगे यार, समझा करा। तो सटवा ले। अरे हाँ, बता, बता, जौन जौन गोदा बरसे ना, हरदी तेल लागी। तो हरदी हम दे देब अपने घरे से। दिमाग ना खराब करा, पहले 1500 रुपया जाई दे, का करे, सबको खाया आया है। अरे तो यार, पार्टी दे के बाद पैसा ना मांगा जाता है, बतावे। पर हम दूसरे हिसाब के मनई, हम मांगब भाई। अच्छा, जा ले ला, तू जा। हाँ, ठीक है, तैयार करके रखे रह, 5 मिनट में आवत है, पैसा ले जा। ठीक है। ऐसा मनई पड़ा, हाँ, पार्टी दे के बाद पैसा आया मांगे। का हो? अरे, साला संभरे ना यार, तनी के दिक्कत होई। कल वाली हमका लागत उतरी कम यहाँ यार, आप है। का हुआ? आए राजू, जेहिन के देखत तेहिन मुँह लटकाए यार, कल के पार्टी मजा ना आया का? नहीं यार, बहुत बड़ा टेंशन है। अरे भाई, कौन टेंशन है यार? सत्यम के मुँह लटका रहन यार। अब यार, तो का बताई? अब तोहरो लटका यार, बताओ भाई, का पता हमरे कोनो ना टेंशन हो जाए एकरे बाद। जानता है? हाँ। हमरे यार 18 साल तक को लड़के ना भए। का हो? हाँ यार, वह टेंशन है बहुत। तब ओकरे बाद का भवे? ओकरे बाद जब हम 24 साल मिले ना, हाँ। तो हमरे घरे वाले शादी कइ देन हमारे। हाँ। और ओकरे बाद, शादी के बाद 2 साल बाद हमरे लड़किया हो गई। बे ससुर के नाती एकदम रहबे पगले पगले। हम जानत ही पिए के बाद दिमाग ना चलत, तहा सबके वैसे ना चलत। अरे यार, हम 18 साल तक बहुत भाग दौड़ के, लेकिन कोनो सुनवाई नहीं है। अरे पागल, जब जानता है, बियाह जब तक ना हो, तब तक लड़किया ना होते हैं। अब जैसे तो बियाह भा, कहा था, 2 साल बाद लड़किया होइ गए ना। हाँ। हाँ, तो समझे के चाही साले, हमेशा पागल वाली बात करत है। वह मैं सोची तोहरे काहे ना लड़किया होता है अभी। ए, अबे जौन आटे, वैसे जौन आटे, आज दिन बहुत खराब है, ई सब बात ना करा। उ कहते हो, हाँ। कल तो पार्टी मजा आइ गई रही ना। मजा तो आए रही, लेकिन टेंशनवा दूर हो गया। कल आज फिर टेंशन हो गया। आज और कइ देता पार्टी, तो टेंशन दूर हो गया। अरे मारा गोली, तोरे सबके टेंशन के वजह से जौन आटे हमरे टेंशन होइ गए। अब जानता है, वहाँ देखा जे जे कल पार्टी में रहा ना, सबके भर के जौन भरपूर मजा लेहे है एकदम मस्त। अब भाई एक एक जने खीसा में 1500-1500 रुपया आए बाटे, 1500-1500 रुपया देत जा हमारे। तो यार खाए पे आई तो पैसे लेबे तू? हाँ भैया बिल्कुल लेब हम। काहे कि जौन है बाबू हमरे भैंस बेचे रहे ने, ओकर पैसा दे रहे ने बैंक में जमा करावे भी ने, वही पैसा के हम पार्टी कर डाए भाई, बाबू हमरे जान पाइए हमका घरे निकाल देंगे। हम कहत ही, हाँ। आज और पार्टी दे देते, हाँ। कल कभी उतरी कम नहीं। अब हम कुछ ना जानी भाई, हम 1500 रुपया हमारे दे, चाहे पार्टी करत जा तू सब, चाहे ना। अरे यार, 1500 रुपया हम कमाए तो कतई देब अगले हफ्ते ना। अगले हफ्ते का बाबू हमरे जौन आटे, आज शनिचर है, बिहान एतवार, परसों सोमवार का बैंक जाइए, काहे हम एंट्री करावे जाब, तब तो एंट्री करा लिए तो हुला जाब हम। हाँ, तो अबे जौन बचा बा ना, आज बिहान और पार्टी कइ ले। हुला वैसे जाबे। तू रह जा, तू हमका ही दिमाग ना दे, ये कह के जौन कल हमका जौन चढ़ा चढ़ा सबके पार्टी ले ले, आज हम न तउआ। अरे यार, हुला वैसे जाबे, 2 दिन और एंजॉय कइ ले, चाहे एक झाप मार खाबे तब हो, जौन उड़ाए बाटे, और चाहे पूरा खर्चा कर दे तो एक के झाप खाबे। अरे हाँ, बता, बता, अबे तो घर निकारता है, बिहान जौन आटे जमीन जायदाद से जौन आटे बेदखल कइ देंगे। नाही बे, तोका त मया थी तोरे बाबू। अरे तो मया थी, अब जानते हैं ना, कहते हैं, दोस्त बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। हाँ, रुपया से एक चीज याद आई, तोका बताई? हाँ। हम तो कहते अपने बाबू को ना, हाँ। पिए के नशे में उनके राम नाम सत्य के लिखवा। ए, ढेर के दिमाग ना लगा, बता दे तो तू 1500 दे आ पाए, हम ना जानी, चाहे जहाँ से दे। इतना अच्छा दिमाग बताओ तो यार, अकेले दोनों भाई, अकेले के हिस्सा पाई जावे तू। तू रहा जा, तू ढेर के दिमाग ना जा, 1500 रुपया देता कि ना? नहीं, हमरे बाबू पूछे लगे, बता दे। जौन आटे टकलू रहन, सत्यम रहन, सबके मिलके पार्टी कर लेन, हमरे पैसे के देत ना है ना। जा बता दे, जा। हियाँ 15 पैसे दे भैया ना, ना तो 1500 रुपया दे। तो का करे, का जौन है चखना बहुत मस्त है, चढ़त कम है, बोतले बोतल मंगावत गया सबके। हाँ, तो तू पे आ दबाई के। अबे तक जौन है पेक नशा में शरीर पिरात रही, अब जौन है बाबू तोड़िए तो हम बताई, और चला पहले जौन पैसो बचा हो तो लगा कल के, हाँ। मंगा लिया, ओकरे बाद रतिया में कतो चोरी कर लिया भाई। तू रहा जा पे दिमाग दे, का चाहता घरे काड़ा जाए, बाहरे काड़ा जाए, ओकरे बाद जेल में जाए, उहूँ काड़ा जाए। तू रहा जा भाई, हम जाता ही। अरे यार, जब पकड़ा जावे तो काड़ा जावे, पकड़ा ना जाए होए। हे भी हे, हाँ। तोरे धनोत पीट उठा है, हाँ। ओसाए के रखो है। हाँ तो? हम तो कहते दू बोरी बेच दे, 1500 मिल जाए, बाबू के दे दी। मारब जौन जाब ना खाब का फिर? तोरे के यहाँ खाब हम? अरे चला आया कबो कबो खाए। हाँ, और कबो कबो रोज कहाँ से खाब फिर? रोज भीख मांग ले। हाँ, तो लाओ दे 10 दिन पहले ना। हट, जात है। चला यार, पैसा ले, वो हमसे पैसा लेंगे।